एक बोझ लकड़िया है, लइ चलत ही, दइ देबे। 2-4-10 दिन तो चलबे करे। हरदम हरदम हमका कहत ही कि लकड़ी नाइन, खाना कैसे बनाई, खाना कैसे बनाई। अब कहि दिया कि लावत ही, लाइ दियत ही। और हमका संझा सबेरे दुपहरे तो हमें सबेरे खाना चाही। जब खाना कहो कि हमरे भूख लागी है, खनवा दइ दे बड़की, दइ दे मझली, लेकिन जौन है कि बस ये ऑर्डर पाइ गए हैं कि लकड़ी हइये नाइन, गैस भरवाओ, लकड़ी हइये नाइन, गैस भरवाओ। इतनी रुपया थोड़ा बा कि हरदम हर महीना हम गैस भरवाई। ओ बड़का, बड़का, कहाँ बाटी हो? ये सुनबे नाय करती, का जानी केकरे घरे जाए के बैठी बाटी। अब बहिरे से आई तो एक लोटा पानी न पाए कि एक लोटा लाए के पानी हमका दइ दिए, हमार अम्मा आई हैं। बस उहे काम, काम, काम सोचिहैं कि हमार अम्मा कितना मैं कइ देती। जनती नहीं यहाँ स्वार्थ के साथे दुनिया है। बड़की, हे बड़की। का है अम्मा? कब आई हो अम्मा? कब से गोहरावत ही, सुनाई नाय पड़ते। घर एको मिनट गोड़वा तोहार रहत है कि दूसरन के दुआरे देखा करत हो हरदम? कहूँ गए नाय रहेन अम्मा, वनही चाची बलाए ले रही, वनही चाची के दुआरवा खड़ी भएन, अबहीं थोरिन देर भा गएन। अरे घरौ रहा करा, घरौ देखा करा कि जौन है के आवत है के जात है, बस वनही चाची के दुआरवा देखे बाटियो। अकेला रहन का करी? देखा, कहत रही कि लकड़ी नाइन अम्मा, लकड़ी नाइन अम्मा, लकड़ी लाए देहन। अब हमका खाना समय समय से चाही, हमरे भूख बहुत लागत। ठीक है अम्मा, ठीक है, जब लकड़ी रहे जल्दी जल्दी बने के देबे अम्मा। लिया ले जाए रखा ठीक से, अब खाना समय से बन जाए। ठीक है अम्मा। अम्मा, हमहू लेब लकड़ी, हमरे लकड़ी नाइन। कैसे तू लेबू? कैसे तू लेबू लकड़ी? हम बनावत खवावत है, हम लेबे कि तू लेबू? अरे का तोहरे सासु है, हमार सासु न हुए? अरे कहाँ इनकी ता तोहार सासु है, बने के खवावा, बने के हम खवावत है, हमार करत ही है, हम लेबे। अरे हम कहूँ हुआँ से आई यही, वनही के जरिए से तो हमहू आई यही। जरिए से आई हुआ चाहे ना आई हुआ, जेकरे सथवा है, जे बने खवावत है, वह ले। तू के कैसे ले लेबू? काहे तू दुई जनी लड़त आओ? लड़ाओ ना, आधी आधी अपन ले लियो। कैसे आधी ले लेइहैं? जब हम बनावत खवावत है, सब कुछ हम करत है, तो कैसे आधी ले लेइहैं? हमें दिए बस, हमें आधी लकड़ी दिए, हमहू नहीं बेटौना के जरिए से हमहू आई है। अच्छा लड़ा ना तू दुई जनी, ला हम आधी आधी दे दी दोनों जनी का। हम आधी आधी दिए न दियब अम्मा, आधी दियब ना, आज चाहे सरी जाए चाहे एके जलाए दियो, लेकिन हम इनका छोटका के दियब ना। कैसे ना देबू तू? आज जो ना चाहे लड़ाई होए चाहे मारपीट होए, कैसे ना देबू तू? ले लियो, देखी तो कैसे तू ले लिया तू, देखी तोहरे कितनी हिम्मत है। अरे चुप रहबू सब जनी, ला हम लई जाई, भाई आई छुट्टी मिले। सारा खइया तो लकड़ी के ताए आज सोचन कि लइके चली, और हमें खाना समय से मिले, खाना उना शुद्ध देवैया है, और लकड़ी कैसे बिन के काट के लइके आए, तो अभी ये दुई जनी हियाँ मरी जाती हैं। ला हम लई जाई भाई आई कहूँ, नहीं दूसरे के दइए, सबका संतोष हो जाए। सबही अपन अपन जैसे मन करे वैसे बनाओ, हमका तो खाना चाहिए। अरे अम्मा, आधी आधी दे दिया तो कौन परेशानी है, हम इन्हें लड़त ही। अच्छा लड़ाओ ना तू दुई जनी, शांत हो जा। और तुहें दुई जनी के हम एक बात बताई, कितना कष्ट से, कितना परेशानी से हम जंगल से लाइक लाइक तुहें दुई जनी के दियत ही, लेकिन तू दुई जनी तबो कट मरती हो। हमार बात सुनो तू, ये लकड़ी के कितनी कीमत है, का हम तुहें बताई? तू दुई जनी समझ के लई लिया जौन समझ पड़े। फालतू में खइयास करे बाटियो। हमइन करे ही खइयासवा अम्मा, हमइन के तो कहबे करबू तू। हम बतावत ही, अगर समझ में आ जाए तो समझ लियो दोनों जनी, और ना समझ में आए तो अपन जौन मन कहे उहे करी। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। जब तेरा जन्म हुआ था, सूप बिछा था लकड़ी का। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। जब तेरा ब्याह हुआ था, मंडप बना था लकड़ी का। जीते लकड़ी, मरते लकड़ी, देख तमाशा लकड़ी का। ठीक है दीदी, तू लइ लिया, हमइन संतोष कइ लिया तई। लइ जा लकड़िया दीदी तू अपने घरे का, अम्मा के बने बने टाइम टाइम। टाइम से खाओ, हम जौन है जाब दूसर काट लेबे। देखा, लड़ाई झगड़ा करे से कौनो समस्या का हल नाहीं हुअत है। आपन समझ लियो, समझ बूझ के अपन काम कइ लियो। फालतू में तू दुइ जनी लड़ जात हो। अगर हमारी वीडियो आपको पसंद आई हो तो हमारे वीडियो को लाइक, सब्सक्राइब जरूर करें। और ऐसे ही मजेदार वीडियो देखने के लिए कमेंट करें।